नई झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताई द्या हो। बहुत अच्छा रहा यार, सब सामान है, सब यहाँ वहाँ होई के सब सामान लावे के है यार, भरवावे के, एक दिन भरवाए दी, एक दो महीना छुट्टी होइ जाए यार, सब सामान में जाऊँ नहा लाग धाई दी। अब बहुत एमा मूस वूस होइ गया है, बड़ा यार दिक्कत है, का बताई यार, मूसे गवाए लाग मार जाए इस बार। ओए भैया, नहीं आवा, नहीं आवा यार। मैं दिखाता नहीं, तो बोले नहीं हुआ। कल्लू यार भाई, हाँ भाई। दुकान पे यार कुछ खाउता यार। का दादा, दुकान में खावा जाए ना यार। पैसवा नहीं ना यार। का दादा, जो बोनी में दादा, गाँव में क्यों रे? चला आवा। आला दादा। ठीक है भैया, ठीक है, कहाँ लाए हो? अरे आकाश, तू की आवाज चोरी की तरह की। और दादा, कहाँ लिया है? ठीक है भैया, ठीक है, रुक। अरे यार, बड़ा गर्मी है अरे भैया। दादा। हाँ भैया। अरे, बहुत जंगल उंगल। बहुत जंगल है, हम पूरा साफ है तो रहा थी यार। सुने में बिछोपड़ो रहा था। बिछोपड़ा, बिछोपड़ा रहा थी यार, यहाँ बहुत चिकन रहा थी। ओह नो! ठीक है भैया। अरे दादा, सुनो दर्द होता है। सुनो दर्द होता है? अरे यार, बताइए, हम करवाए लिया। हल्दी तेल लगवावा, सीना आराम। अच्छा दादा। हाँ, झंडू बाम। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। ये नया चला है। झंडू बाम लगा लिए, पूरा एकदम दर्द हट जाए। आजकल पिछोरो बहुत मच्छर वच्छर आया है ना। मच्छर ही हमारी किस्म में बहुत मच्छर काटत है यार। भाई जाने, हाँ। बहुत यार। का रे दादा? हाँ भैया। अरे गुमटिया में देखा, चूहा उहा है का? चूहा उहा है यार, जाने। हाँ। चूहा बहुत रहा थी, का कहती यार, मच्छरा में रहे नहीं पाई था। अगरबत्ती किसी उगावे परे हमका, तब है वही पाए। अरे, वो कौन है, वो कौन है? का बेटा? अरे, वो आटे रखे हैं ना, एकदम चिंता से रखे, बतवा नहीं पता का थी। अच्छा, अच्छा। ओ, भरे है भैया, इस नोन पर का हो गया है? अरे, दादा, पन्नी है। पन्नी का करे भैया ये? अरे, दादा, महुआ गिने के हाथ ना। महुआ, महुआ ऐसे पेड़ नहीं का तोरे? अरे दादा, माँ महुआ रोजगार है, तो अच्छा, मतलब महुआ चोरी कर गया। हाँ। अच्छा, अच्छा, कहाँ करबे भैया? अरे दादा, ये बगीवा के पीछे बगीवा है, मतलब पेड़। अच्छा, ये अच्छा। सब पाँच चार जन मिलके चुराई के बांट दी थी आपस में। मतलब ढेर पन्नी ले हो अरे, गया। कम से कम कुछ 15 पन्नी यार दादा। अच्छा, पन्नी हम सोची यार कुछ, का कहती यार, खुरखुरान हुए, हम कहे का कहती, इतने ची मुसवा खूब है ना हमरे के दुकानिया, मूस उस बहुत है, ऐसे खरार, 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 खरार होए लागत है। और हम सोची का कहती दुकान हिले उले लागत को, हम देख उहे हम सोची यार, डेरा जी बाजू में, अकेले बैठे तो मैं ढेर लागत है। ये तो बगली जंगल है, बड़ा बड़ा सियार, बिगुआ, का, का आवत ही। हमरे बहुत देर लागत ही, ताई हम अरे दादा, हाँ। नातू तो लिया आया, आवा कर करा। नाती यहाँ सारे सुनबे नहीं करते हैं यार। अच्छा। हैरान होई, हम हैरान हुई नाती। तो पानी देख, नहीं सारे यहीं दुकान में बैठी हैं यार। अच्छा दादा। हाँ भैया, का बताई, बहुत हैरान रही थे यार। हाँ, सुबह सुबह देखा तो बोनी नहीं थे। अबे रात चलते यार। हाँ, दुकान, ठीक है। दुकान साफ कर दादा। हाँ, साफ कर दे रही हो। चल, हाँ, हाँ, चल, चलो, मुलाकात होत रही। हाँ भैया, हाँ। चल, ठीक है। निकाल के हम खाएंगे, चोरी वाली पार्टी हम करेंगे। आओ लो। क्यों रे? ये तुम लो। ये तुम लो। तुम लो। अरे यार, ये तो काम तो ये काम कर दे यार भाई। काहे में तो भाई मैं चोरी करे और हमारे ओकर वो काम है कि क्यों चोरी? लवाई के दे देने में तो मैं कौन दे। चला चली।